पंडित थे, एक पंडिताइन। और पंडित पंडिताइन दोनों रहते थे, बहुत अच्छे से रहते थे, बहुत अच्छा व्यवहार था और दोनों लोग बड़े खुशहाल थे। लेकिन उनके कोई बच्चा नहीं था। जब इस संकठी गणेश चतुर्थी आई तो पंडिताइन पंडित से कहीं, पंडित जी, कहीं कि ऐसा है कि आज हम भी व्रत रहेंगे। कहें, तुम किसके लिए रहोगी, तुम्हारे तो बेटा है ही नहीं है। कहीं, नहीं, अरे बेटा नहीं है, हम अपने पति के लिए रहेंगे, रहेंगे जरूर। पंडित जी कहें, अरे ठीक है भाई, जब तुम्हारा मन है तो रहो, कोई वो नहीं है जोर जबरदस्ती। कहीं, ठीक है। तो पंडित जी सब कुछ कहीं, दिन भर व्रत हैं। पंडित जी कहें कि भाई हमें बहुत घरे जाना है पूजा वूजा करवाने। कहें, ठीक है, करवा के जल्दी आना, क्योंकि मेरा दिन भर का व्रत है, मेरी भी पूजा करवानी है। पंडित जी कहें, ठीक है, हम आ जाएंगे। पंडित जी गए। पंडित जी जानते थे कि पंडिताइन इतनी भूखड़ हैं, वो व्रत नहीं रह पाएंगी। पंडित जी कहीं नहीं गए, अपने घर में कहीं छुप के बैठ गए। पंडिताइन जी क्या की, पांच टुकड़ा का गन्ना के ले आई। सबसे पहले वो गन्ने का चूसी, उसके बाद गन्ना चूसी। गन्ना चूस के तो कहीं, तब भी अभी भूख लगी है। फिर गई पूड़ी बनाई, पूड़ी भी खाई। अच्छा, फिर पूड़ी खाई तो थोड़ के एक बार बाहर देख ले, कहा, पंडित, शाम हो जात बा, अभी पंडित आए नहीं। फिर आए, कहीं तब भी ना आए। तब गई थोड़ा से गेहूं भूनी, उसका गुड़ धनिया बनाई, दुई परई गेहूं भून के गुड़ धनिया चबाई। तब भी अगोर रही थी और पंडित जी को कोस भी रही थी कि पंडित जी आ नहीं रहे, पंडित जी आ रहे, मेरे पूजा की देरी हो रही है। फिर गई, थोर के मच्छी और भात बनाई और वो भी खा ली, मच्छी भात खा वा के बैठी। तब पहरे निकली तो कहीं धै पंडित को गाली देने लगी, बताओ इतनी देर हो गई, अभी तक आए नहीं, हम भूखे प्यासे पड़े हैं। तब तक जब इधर उधर हुई कि पंडित घूम घाम के, अरे पंडिताइन देर हो गई, हम आ गए, आ गए, चलो चलो हम आपकी पूजा कराते हैं। गए भाई, अच्छा शुरू की, पंडित पूजा कराने लगे, पंडिताइन पूजा करने लगी। जब पंडिताइन पूजा करने लगे तो पंडित जी कहे, पाँच उखुड़ पैमाना, सोहारी ऐसा दाना, सोहारी ऐसा दाना, दुई परई, ल्या गौर देई पूजा, दुई परई गोहूँ भूजा, और ढील ढिलारे भाते पे मागुर मच्छर स्वाहा। पंडिताइन कही, ये सब क्या है? फिर से बोला, तुम्हें नहीं आ रहा? तो कहें, देखा, बोल दिए भाई कि हम यही ऐसे सबके यहाँ कराए। कहें, नहीं, फिर से कराओ। फिर कहें, पाँच उखुड़ पैमाना, सोहारी ऐसा दाना, ल्या गौर देई पूजा, दुई परई गोहूँ भूजा, ढील ढिलारे भाते पे मागुर मच्छर स्वाहा। पंडिताइन बिगड़ परे। पंडित उठाए एक ठो छोटा सा डंडा, लेके दौड़े पंडिताइन। कहें, जब तुमसे कहे कि तुम पूजा मत करो, भगवान का हंसी का पात्र मत बनो, तब तुम मानी नहीं, कही हम तो तुम्हारे लिए रहेंगे व्रत। अब पंडित, संकट चौथ गणेश महाराज त्रिकुटा का तुम्हारी मदद करेंगे? कुछ मदद नहीं करेंगे। तब अब दौड़ के पंडित जी का पैर पकड़ ली, कहीं बहुत गलती हो गई और हम सोचे हमारे लड़का वड़का है ही नहीं है, पंडित को कह दिए कि हम व्रत है, व्रत है, और हम व्रत रह नहीं पाते। कहें, हाँ ठीक है, लेकिन ऐसे किसी व्रत का मजाक नहीं उड़ाते। बोलो संकठी गणेश चतुर्थी की जय।